चलो स्टार्ट। यार, सब गेहूं पानी लगा के रहे, आज पूरे गेहूं पानी लाग पावा। 8 दिन तक परेशानी, बत्ती आवे, बत्ती चली जाए, बत्ती आवे, बत्ती चली जाए। हाँ, आज लेकिन छुट्टी पा गए। पता नहीं गबड़ू के अम्मा का करे। गबड़ू के अम्मा, ओ गबड़ू के अम्मा, लाओ जल्दी पानी वानी पी है। आज क्या है? आज ते पानी लगा गेहूं में छुट्टी पाएन है। 8 दिन ते बत्ती आवे, बत्ती चली जाए, बत्ती आवे, बत्ती चली जाए। हाँ, पानी लाग पावत रहे, आज पूरे गेहूं सींच पाएन है। हाँ। तो लाग गा पानी वानी। हाँ, खाना वाना बना नहीं बना? खाना तो नहीं बनाना है। वो राजकुमार जो राम भक्त है, वे कहा कि वो माँ का रोज बार बार इलेक्शन करत कि खाना ना बनाए, बहनी बिटिया खाना ना बनाए, तो खाना नहीं बनाना है। कहीं घर में खाना बनाइयो तो गैस और चूल्हा फोड़ डारा बा, गैस उठा ले जावा है। एक बार खाना वाना नहीं बनाना। तो राम राजकुमार का करे, अपने मन ही कहा करे, तो मैं खाना पीना बनाओ, जो दिन भर 4 बजे गए नहीं, तब तक समरसेबिल चालू है, पूरे गेहूं पानी लगाई था ना। अब राजकुमार का कहा, राजकुमार तो यह अनाउंसमेंट कर दे, तो बहनी हो रही, खाना ना बना, भौजी खाना ना बना, खाए बना, हम कहाँ खाए जाए, होटल खाए जाए, पैसा है कहाँ हमरे लगे हैं? राजकुमार के बुला लो, फिर बनइबे खाना। राजकुमार पूरे सब मनई है, काहे नहीं मेहरनते हैं? यही तरह सब कुछ दिन बाद गाँव में रह जाइए, बिगड़ जो काम करती, वह ना काम करी हैं। राजकुमार का कहती रहे? कहत रहे, "बहनी बिटिया भौजी बोली खाना ना बनाए, खाना ना बनाए।" खाना तुम राजकुमार से लगे, भैया पैसा होटल से खाई, हम किसान आदमी हैं, कहाँ से हम पैसा खाए जाए? ऐसा करो, सीधे बनाओ रोटी चार ठैया हैं। आज ये चूल उल फोड़ रही है, काहे हम बनइबे? यहाँ ऑर्डर करें का राजकुमार? हाँ, का ऑर्डर करें हैं? कहीं खाना बनाई है, चूल उल फोड़ डारा, वो सिलेंडर उठा ले जाओ, तो खाना काहे हम बनाई? बुला लाओ तो फिर बनाई। बाबा देखिए, बाबा क्या सुनिए? अब राजकुमार का कही, तेरे को दिमाग खराब, पूछो ना। ऐसे बिटिया बहुरिया नहीं काम करती, का बहुरिया खाना ना बना, भौजी खाना ना बना, चाची खाना ना बना, मने का यहाँ भूखन मरे जाए हैं। राजकुमार तो लग रहा है पैसा भैया है, वो नेता आदमी है, कहूँ तो खा पिए ही होटल ते है। यहाँ किसान आदमी, मजदूर आदमी, वो कैसे करे? ऐसा करो तुम गबड़ू के माँ रोटी बनाओ, चार ठैया है, नमक पीस लो, सब्जी नहीं ले तो नहीं ना, जा उठो। तो राजकुमार को बुला ला तब बनइबे, नहीं चूल्हा फोड़ रही तो का करब हम, बताओ। जाओ, जाओ, बाबा, सुनिए, बाबा गुस्सा है। जाओ। हेलो, हाँ यार, राजकुमार राम भक्त बोल रहे हो? यार भक्ति करो ठीक, लेकिन मेहरन तो यार कह रहो काम धाम घर में करे हैं। गबड़ो के अम्मा 2 दिन तक खाना नहीं बना रही घर में, हाँ। जब खाना कहो तो यहाँ कहती राजकुमार राम भक्त मना करे खाना बना, बहनी खाना ना बना, भौजी खाना ना बना, चाची खाना ना बना। अरे जैके लगे पैसा बने होटल ते खाई, समोसा खा रहो, कोल्ड ड्रिंक पी रहो, हम पंचे किसान मजदूर बने कहाँ से पैसा पाई, हाँ? ये हमारे भैया हो रहे, कहीं तो मेहरन, अब खाना बनाओ, 4 दिन भंडारा चला, बहुत चला है, हाँ। अनाउंसमेंट करो, भौजी हो रही, बहनी हो रही, खाना बनाओ अपने मने मेहरे लेके। हमारे यहाँ के बड़े लोग बता रही खाना नहीं बनाती, कहा कि राजकुमार मना करे खाना बना, बनाइयो कि ना बनाइयो खाना, हाँ? राजकुमार अइहैं तब बनाओ, ऐसे ना बनाओ। देखो भैया का कह रहे, कह रहे राजकुमार कहे तो राजकुमार भैया सब मेहरियन कहे तो भाई अब खाना बनाओ अपने अपने मने का, अपने अपने लड़कन का, नहीं का भूखे प्यासे मरी है, हाँ? पता है राजकुमार कौन जादू कहिन, पूरी मेहरियन सब यहाँ कहती खाना ना बनाओ, भौजी खाना ना बनाओ, चाची खाना ना बनाओ। ऐसा राजकुमार भैया तुम इतना कहवा क्या ठीक? तुमका का, तुम तो नेता आदमी हिया, किसान आदमी, मजदूर आदमी मरा जा रहा है। खाना ना बनाओ, खाना ना बनाओ। जाओ तुम बनाओ खाना, चार ठे रोटी साफ करो जल्दी से। उठो, उठो। अब देख रहे भैया, राजकुमार के इतना कहा चल रहा, घर में मने कहा नहीं चल रहा, खाली राजकुमार कहा हो रहा है। जैसे राजकुमार तुमका लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लेके देते हुए हैं। अब राजकुमार कहा करियो का तुम सबको? अब राम भक्त हैं, भक्ति कुछ तो शिक्षा देबे करी। जाए, तब तो खत्म करी।